भैया हे। हाँ। ई भाई हमार रिश्तेदारी बाटे। ये करी है? गोबरी की है भाई रिश्तेदारी बाटे। हम बहुत दिने होई कि हम रस्तवा गए भुलाए, पता नाहीं कहाँ बा, उनकर घर जाना था। गोबरी की है जाबे? हाँ। कौन है ये लोग? अरे बताए थोड़ा। तो हमरे बाबू के नाम है। हाँ? हाँ। तोरे बाबू के नाम है? हाँ। तब एकर मतलब पहुँच गए हम। हाँ, हाँ। चला तब। आवा, चला। तो पहुँच गए। आवा। चला। चला भैया। आवा है, बैठे। चला। बैठे, हम बाबू बुलाए आए। बुला। हाँ, बैठे। हला। ले। मिठाइया ले जा। हाँ, बैठे। अरे। हे बाबू, हे रिश्तेदार आई हैं, जातन देखे। के आए है? अरे नया, बहुत दूर के रिश्तेदार है। अच्छा रुक, चल, चल। का ले आए? अरे राजू, का ले आए, देखता है। ले, ले, धर, ले, धर। मिठाई लेके आई है। क्या? चीन्हत नाई है का? चीन्हत कम बाटी है, और सब ठीक ठाक बा? अरे भैया? हमका ढेर दिन आए हो, जहाँ ठीक ठाक बाटे। हे रे, हे चहेटुआ। हाँ बाबू। यहाँ बस। के है? तू ना चीन्हत है? नहीं, ना चीन्हत है। अरे, बहुत दूर के रिश्तेदार हैं। रिश्तेदार हैं आपन? हाँ। पानी वानी पियाए हैं? पानी वानी अब बतिया ले भाई, क्या आए ना, पानी वानी ले जाओ तो ही। और घर हाल चाल कुल ठीक ठाक बा? हाँ, हाँ, ठीक बा। हाल चाल ठीक बा। ठीक ठाक बा ना? हाँ, ठीक बात है। अच्छा। का हो भाई? हाँ। हम तोहें चीन्हत नाई यही है। कहो राजू, हमहू नाई चीन्हत ही तोहका। हम तोहें रच्चो चीन्हत नाई बा। ए, चहेटुआ, यहाँ भाई। हाँ। करे? के यहाँ ही है? अरे तू ना चीन्हत है? करे, ई बताओ, हमसे तो पहले पैदा होइ गए रहे, जो मतलब चीन्हत है? अरे राज, तू ना चीन्हत है? अरे हम रच्चो ना चीन्हत है, के है ये? अरे मिठाई है। हम देखा बता? क्या? मिठाई। मिठाई बदे लेके आए हैं? हाँ। हाँ। अच्छा, ए, भाग, भाग, भाग।